हाँ। ई वल्लव ना राजा बनी के। तो का करी? तोका ना पता है का करी? हाँ। तोका ना पता है? हमें नहीं पता है। ई जौन हूरिया है खैका बनायन। खैका बनाए रहा, अतरा धन्य भाग है। जौन हूर लिहो थरिया भर के, और कुल बर्तनवा परा का के मांजी? तू मांजिहो, और के मांजी? हम मांजबे। चल, पहले कमवा सुन लो, ओकरा बाद में तू निपटारा करो। तब अब्बे बताई थे के बताओ मांजी। कमवा। नल पे भरे बर्तन खनियावा धरा है। खाए पी के लड़के बहाइन, हम बहाइन, तू बहायो। बाका जाए मांजो सारा। अब लड़कियन के कपड़ा सब धरा, तोहार कपड़ा धरा, हमार कपड़ा धरा नहाए तो। ओका सब जाए छाँट डारो। ये बियाह का करे कराया था? हाँ, और सुन लो पहले, तब पूछो ई कुल। छाँट गई, हाँ, तकर ले आज सब हुआँ घाम निकसा है। घाम नहीं देखे के मिलत रहा आजकल। हाँ, हाँ। तो घाम निकसा है, घामे से छोड़ दो, झुराई जाए सारा। अच्छा। तो ये जाने हो? बियाह का करे कराया था? और चूल्हा करिए परा का, जाओ माटी लेके बेर बेर माटी पोती डारो चूल्हा। जब सब हमहिन करे बा, तू का करी हो? हम का? बियाह गाँव का करे गया था? यार हट के आओ, बोल लो ना, यार बैठो सामने आओ, तो बताइए। हाँ, बोलो। बियाह का करे के गया था? मेहरारू कत्ती के गया था? हाँ। तब मेहरारू ही तब। तो मेहरारू है तो मेहरारू चौका बर्तन खाना पानी ई करे ला करते बनत है। अच्छा। मेहरारू करा था। ई नाई कि मर्द करे तो तू बैठे मेहरारू खाए। अच्छा। हाँ। जब तोहार बप्पा एका गिनावे लागे रहा हुआँ, जैसा डोलवा वहाँ से उतरे रहा, गोबर के छुआ धुन मुँह लेके। जब उतरे रहा, हाँ। और गया रहा वहाँ जरोसवा में बैठे रहा, तब तोहार बप्पा कहिन हमरे बप्पा से कि वो समधी, जब 3 लखवा मा से 1 रुपया कम होइ जाई, 3,51,000 मा से, 3,51,000, जो अतरे मा से कम होइ जाई, तो बिटिया ना विदा कराई। अरे, तो अतना हैंडसम रहेन, अतना नीक लागत रहेन, तो तोहार बप्पा देख लो भाई तो रहा। अरे, तोहरे साथ 50 मिलती और कुछ दिया ना परत। लेकिन 50 अब ना मिलती। खाली करम हो, करम ले आवा। तब खिड़की से काहे झांकत रहे हो? वही तो कहन, वही देखत रहन, जौन गोबरा छतवा करत रहे, वही देखत रहन। वही देखत रहन कि कौनो बड़वर की भैंसिया हमार हज मारी सी। तब तो कहीं गावत रही तार अम्मा, पप्पा और भौजी लोग, "या से बारह रे जैसे कुंवारा कंधैया रे, बस।" कुंवर कंधैया है, कुंवर कंधैया है, एक कुंवर कंधैया है, एक कुंवर कंधैया है। मार मार हम्मे करत हो यार। हमें गाना बजाना ना सुनाओ, गाना बजाना सुनाओ निधर की, मैं यहाँ नीक लागत है मोह गाना बजाना, बढ़िया भजनिया तोहार हमें लाग, लेकिन कब? जब निधरी की होयो तब। ई हम ना करबै। हाँ, अब भाई जाओ सारा हम ना करबै। नहीं घमवा निकल जाए तो तोहार मुँह पूछ डारब हम। हम ना करब ना। जान लियो तना। हम ना करबै। तू जाओ करो। ना करी हैं। हम राजा घर बैठ, अब तू करी हो। बियाह गौन यही लक्षण करा था कि मेहरारू काम धंधा करें सब। ई बताई दो हम्मे। हाँ, पूछो, का बताई दी? बप्पा गिराइन, का पूछे लायक हो बप्पा से तू? बप्पा गिराइन, तो हाँ। हम्मे काहे ओके सजा देती हूँ? जब बप्पा निपटो ना। अच्छा। हाँ। ई बताओ, जब तोहार बप्पा गिनाइन ना, हाँ? अब कहीं ना कि 3,51,000 मा से 1,000 कम होइ जाई, ई 1 रुपया, 1 रुपया, कहीं जो 1 रुपया गिर जाई तो का उठा ले, कम ना होइ जाई। तो तू बोला रहा को जबानी अपने बप्पा से? तो मैं हमहू बोली मारा जाई बप्पा के सामने? हाँ। काहे ससुर तू काहे बोलत हो? हाँ, तब तो ठीक है, तो तोहार बप्पा मारे, तब तो, हाँ, तो उ बात बरोबर है। जैसे हुआँ जो तू बोल देती हो कि बप्पा हो काहे मांगत हो हमरे, मतलब हियाँ ससुररिया से तू अतना दई ज्यादा है, तो हुआँ तू बप्पा मरती, और जब बप्पा की वैसे तिया मरवा ना खा, तो जलम भर अब हमार मरवा खाओ। अब हमार मरवा खाओ बप्पा गोहराई? अब हमार जलम भर तू धो, छांटो, वो करो, काहे? गिनायो रहा ऐसे, तो हम जब वैसे कोई अपने बिटिया बियाह करत है, तभी होत है कि उनका बिल्कुल वह मूड़े रहत है। अब हम तुहका मूड़े हन। हम तो ना करबै भाई। मूड़े हन। हम ना कर पाई। ना कर पाई हो? तो जाई थे दहेज प्रथा लगावे हम। ए, महारानी जी, ने ये हाई कुल करे रही गाय तू का? जाई थे दहेज प्रथा लगावे कि हम्मे मारत हैं, गरियावत हैं, और हम तुआ कहाँ मारे रहन? घर में मासा निकारत हैं, तब देखित है, झूठे कहत, झूठे कहत तो हम्मे तंग करियो, हमार काम ना सुनी हो तो। और जाई कहाँ ऐसे कहबे, दहेज प्रथा लगाइब, और जौन सब अतिया से निकाल के छोड़ब, जौन रुपया हमरे बप्पा से गिनायो रहा, घर कुरिया बेच बप्पा हमार दिन। हमार बप्पा लिया, हम थोड़े लिहन, हाँ। हाँ, तो बप्पा से डालियो ना। बप्पा तोहार अलग होए गे, करके छोड़ दिहिन कि जाओ मन हुए तो करो खाओ। अब तू देहो, जब दहेज प्रथा लागी तब तू देहो। हमार बप्पा हमरे मूड़े बोझा बांध देन, हमरे मूड़े लाद देन। अब मेहरारू मार गारी हम खाई। तो दहेज वही लेन। और लियो दहेज। तो भैया लोग बताए दीत है कि कोई दहेज ना लियो। बिटिया के बियाह करो, उ चाहे बिटिया के बाप गरीब हो चाहे अमीर हो, लेकिन बिटिया के बाप से दहेज ना लियो। अगर जो वो जबर परी तो मार खाई, मतलब मार के। हाँ भैया, हमरे घर से, मैं हमरे ऊपर देख लो कितना शासन जमावत है। और जो नीबर परी तो मारी जाई, तो हम नीबर नहीं, हम जबर हम। और दैका की ही नहीं बाप ना। तो हम तो ना कहते थे। तो ठीक है, मैं साइड जाइत है। अच्छा ना जाओ है, अच्छा ना जाओ। तोहार हम गोड़ हाथ सब डबोट पाए। हाँ। हाँ। गोड़ हाथ ना डबोट, हम पिरात नहीं है कुछ, हम हट्ठा खट्ठा हम जवान। पिरात हो क्या नहीं कहूँ। हट्ठा खट्ठा हम जवान हन, तोरे का पुरनिया नहीं है। जाओ, माटी भी है कहीं, हाँ, चूल्हा सैतो। मने यह कुल मर्दे तू कराओ शोभा देत है। चूल्हा सैतो, सारा कपड़ा बटोरी, नल पैसा पैसा बहाया ना, भेजबो नहीं किया। ये पढ़े लिखे का रहती कि मजे से जाई तो सेवा कराई। यहाँ पढ़े ना, किताबिया में लिखा रहा है कि कोई केरे बाप से दहेज लिया बहुत बड़ा पाप है। यहाँ पढ़े ना, तो काहे दहेज लियो रहा? ना जाई हो, ना जाई हो, काहे नहीं जात हो? हैं? काहे नहीं जात हो? अरे बाप रे, अरे, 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 अरे।